चल, इतना लागत है। चल पढ़। आज त्योहार है, तब मारा दिया। बैठ। सब लड़के पड़ाका दगावत हैं, सब पड़ी। पढ़े के नाही, पड़ाका दगई है। पढ़ काहे रोता? देख। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, आई है दिवाली, सुनो जी घर वाली। भैया, दीपावली है, जा पड़ाका वड़ाका लावा, खूब दगाई जाए। ढोला, ऐसे यहाँ पड़ाका दगउबे तू, हैं? काहे हम ना दगा सके? मार देबे कंटा घुमाए के। फालतू पैसा ना आया तोका पड़ाका लेता, अब लड़कियन अपन छुरछुरिया छोड़ा देंगे। ए भैया, उआ ले पड़कवा ले, कल के जौन दगाए मिर्चिया, हमार कनवे झन्नाइ गा यार। और ई वाला ले, जो छुरछुरिया होत। पागल है का बे तै? ये बोला जात है? जा दे अम्मी से हम 20 रुपये ले, बंदा छा, मुर्गा छा, और जौन नगिनिया ऐसे करत है, ओका ले। भक, भक। चली यार, कौनो दोस्त वोस्त से मिल ली। सारे से कहानी कहाँ बाटे? बुरा किसी का कर न सको तो भला किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर ही रहना। बुरा जो देखन मैं चला, बुरा मिला हर कोई। चला जा, जा, सब बुरे हैं। हैप्पी दीपावली भैया। जय महाबली भैया। पागल है का बे, कहा थे हैप्पी दीपावली। अच्छा, आज दिवाली है का? हाँ। ये तो खुशी की बात आटा यार। अरे, हम तो कौनो गनवो ना जाई दिवाली का गाई, तू गावा हम नाचब। दीपावली आई है। बस कर, थक गए। लागत है मोबाइलिया बहुत महंगी दइ देस हमका सस्ते में, बहुत भारी है, हाथ पिराए लागला, पकड़ा तो। कहाँ भारी है? यार दीपावली का बतावा जाए, अब ये है तो पैसा कौड़ी ना आया है। हाँ यार, दिवाली में सब चीज सही है साला, मगर भाई एक चीज बहुत बेकार है। कौन यार? कहिए पूजा कइला कइलिन, कहिए खाना खाइला खाइलिन। अच्छा। जौन कहिए चला पढ़ा। अरे यार, पढ़ ना सकते 2 मिनट? अरे यार, 2 मिनट पढ़ा ठीक है, 2 मिनट से 2 घंटा बैठा रहा। पूजा करा, अपन पढ़ लिख ले, समझा? चलता फिर पड़ाका वड़ाका ले। चला, तू पढ़े कहा था, पड़कवा ले ले, अगर पढ़े कहा था, एकरे विषय में हम 2 घंटा विचार करब। 2 घंटा विचार करबे? हाँ, देखा, होइ सके तो सोचब, अगर हमका सही इहे लागत है, कितबिये चोरा के धई। तू जिंदगी में रणुए रहबे, चला, पढ़बे लिखबे ना तो तार शादी बियाह ना होई, समझे? चला पड़ाका ले आई, हम तो भाई पढ़ लिख लेब। चला देखी का उतार लेत है, हम तो नेताई में जाबे। जात नेताई। नहीं पड़कवा ले दगाई? नाही, अबे नाही। तो का दीपावली बीत जाता तो कब का? पागल आ का, अबहीं सब अइहें तो दगाए होई, अइहें तो। अरे अंकुर। हाँ। कहाँ भैया, कहाँ से लौटे? पड़ाका ली नहीं यार। ए भैया, पड़ाका दे दे यार, ए। अरे यार, हमरे दे दे यार, ए। अम्मी देख ले इनका ललचाहू का। कहाँ ललचात है? जब खरीद के देबे ना तो मांगब ना। रखे ही ना बहिन दगाऊ, तू जा यार अपन पड़ाका लेके। सुन ले, ई पड़कवा हमार ना बाटे। नहीं दे देते। हम नहीं दे दी थी, हमरे चाचे के बहिनी के बेटवा मंगाए थे। कैसे नहीं हो रहा है यार, बहुत गरुआ का। है ने? हाँ, जा, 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 भाग यहाँ, भाग। पगला जिन कर, समझे? तो हमेशा न मारा करे। चल, अम्मी बुला रही है। चल, इतना लागत है। चल, पढ़। आज त्योहार है, तब मारा दिया। सब लड़के पड़ाका दगावत हैं, हमसे पड़ी। पढ़े के नाही, पड़ाका दगाई। काहे रोता? देख ला अम्मी, हमको बार बार मारा थे। तो पढ़, पढ़ दे। पढ़त है अम्मी। माँ बाप की मानने से बहुत अच्छा बात होती है। वाह, ई हमार लड़के है। ओसे कुछ सीखा। का पढ़त है अम्मी? माँ बाप की बात ओमा का लिखा है? हमहू पढ़त है, रुका। माँ बाप की बात मानने से बुरी बात होती है। ये लिखा है, हाँ? ये लिखा है। तो काहे मारत या? तू समझतू ना इस त्योहार के। का पढ़त हा तू, हाँ? तो का बार हमका मारत हा? इनका रोक लूँ हम। लड़ा ना, पढ़ा, लड़ा ना। साल में बहुत लड़ाई कैले हैं। रुक जा, रुक जा, तोरे पतोहिए के मैसेज आई है। हैप्पी दिवाली। का बारे? साल को 12 महीना पीछे पड़ी रहती, छोड़बे ना काहे का? अरे अम्मी, उ फोन ना बा, फोन ना बा। तो का बा? मैसेज आवत है, तू तो मरबू भरबंड कह दे हमका। अच्छा जबान ना लड़ावा, पढ़ा। बतावत या। 3999। एंड ग्रेट वर्ल्ड। धान काटने वाली मशीन। क्या पढ़ता है रे? अरे अम्मी, जौन लिखा रहा, उहे पढ़त ही। हाँ, सही पढ़ता है। ये हमारे लड़के हैं, एकदम सही से पढ़ा। अम्मी, हम तहार लड़के ना भैया, हमका कोंड़ा से उठाए रहे हो का तू? चुपचाप पढ़ा। देवरवा को मारत यहाँ, तू पता नहीं केस महतारी होई गए यहाँ। हम उबिया गए। गोदिया कहाँ गई? पढ़त है, पढ़त है। हाँ, पढ़ा भैया। सी ग्रैंड दीपावली, APP Apple. मगर एमे तीन सेब लिखा है। अम्मी देख ला, हमका पढ़े ना देता है। अपन पढ़। इतनी तेज मार देना। बेटवा, तू तो और नाटक करत है। का करे, इतनी तेज तेज मारा तू? अरे गुस्सा। अम्मी, अब हम सही, हम ना पढ़ पाउब, अब ज्यादा ही तनिक पड़ाका उड़ाका दगावा है। अरे पड़ाका खातिर तो पूरी रतिया बाकी है, दगा के नहीं बैठे। अरे का सब सोच लिए तब दगाओ। अच्छा ये बताओ, पापा कहाँ गए? पापा भट्टा कोलियन गए। हम पापा के तोरे लगे भेज देते हैं, हम सही जाते हैं, समझू? अरे पढ़ा बेटवा। भगतू अमुरिये चल भैया। कहाँ जाता है? अच्छा, पागल हो गया का अम्मी? तू हमका तेवरवा काहे मार देती है हर दाएं? अच्छा चलो 10 मिनट और पढ़ ले, तब जा। ना, हम ना पढ़ब अब। अब एका हम ना ले जाब। जा। रुक जा, अम्मी जाता है भाई, हम पड़ाको दगा के आधा घंटा बाद पढ़ ले। पढ़बे? हाँ। चला ठीक है, जा पहले पूजा कर ले। पूजा कर ले अम्मी हमसे। हाँ, का मांगे? मांगे हम कहे कि आज के बाद दीपावली ना आवे। एका ना मांगे। हाँ, हाँ, का गोदिया। नहीं, अच्छा। अम्मी, एका ना कहते, एका ना कहते, एक तोड़, एका बहाव, मारत यहाँ इसे। अम्मी, कहा था ई मांगे है कि हमारे सबके शादी अच्छे घरे में होए, चार चक्का पाई। हाँ, वो तो अच्छी बात है, जहाँ चार चक्का मिले, हुआँ झड़ुइया लगवावत हैं। झड़ुइया? लगाए दे मेहरारू खातिर, चला हो। तू बैठी रहू। हाँ। उठबे? जात है, का कपिया के दबिया के रखे। जा भाई।